कौन अइसन चीजिया बूढ़ा तोका लाइ दिए हैं छोटकी, जौन तैं हमसे लुकवावत है? अरे कुछ नाहीं है जिज्जी, कुछ नाहीं है। अरे तनी हमहू के देखाव छोटकी, कौनो हम तोसे छीन लेत हई? कहत हई ना कुछ नाहीं है। कैसे कुछ नाहीं है? अगर कुछ नाहीं है तो काहे तैं हमसे लुकवावत है? अरे बाप रे बाप, कहो ए बूढ़ा, तू तो धनतेरस के बाजार करे गए रहिउ ना, बजरिया से दिया और झाड़ू लावे गए रहिउ ना, हमसे कह के गइउ कि जात है दिया और झाड़ू लावे। बताओ, आज धनतेरस है, घर में केतना काम करे के पड़ा बा। और हमार मनसेधु पता नाहीं एक सबेरवे से कहाँ निकरा हैं। आदत बहुत खराब है उनके, कहीं जाथिन बताए के जइबो नाहीं करतिन। एक तो घर में केतना काम करे के पड़ा बा, ऊपरा से एहू पता नाहीं कहाँ उड़ा रहथिन। इहाँ तो हमरे कौनो देवरानियो जेठानी नाहीं है कि मिल बांट के कमवा करवाए लेइहैं। जौन करे के बा हमही दूनो परानी के अकेलवे करे के बा, और तो हमरे केहू करवैया बाय नाहीं। ऐसे ही हरदम उड़ा रहिहैं तो कब जइहैं धनतेरस के बजरिया करे, हमरे ई नाहीं समझ में आवत बा। दहिजरू के नाती आपन मोबाइलियो नाहीं अपने साथे लइके गए हैं कि फोनवा लगाए के पूछ लेई। जल्दी से खनवा बनाए लेई, तब वही लागे देखी कहाँ गहेन बिना बताए। अरे कहीं तुहें नाहीं जाए पड़ी हमें देखे, देखो हम आए गए। अरे बाप रे, ई एतना बड़का काव लइके आए हो? अरे ई मिक्सर ग्राइंडर है, मिक्सर ग्राइंडर, जौने में मसलवा पीस जात है। ऊ तो हमहू जानित है कि एहमे मसाला पीस जात है। का करे के एका लइके चला आयो? आज धनतेरस है, जनतिउ नाहीं? अरे तो धनतेरस में बर्तन कुर्तन खरीद जात है ना, इहो तो मसाला पीसे वाला बर्तनवे है। तू कहत रहिउ ना कि मसलवा पीसत हिउ तोहार हथवा भभाए लागत है, लेकिन मसलवा तो रोज तू ही पीसत रहेउ ना। अरे मसलवा हम पीसत रहे है तो हमरहू तो हथवा भभाए लागत रहा रोज मसलवा पीसत पीसत। तब ऐसे कहो कि अपने मारे लइके आए हो, का हमार नमवा लगावत हो? तबे तो हम सोचे कि सोए उठ बिना बताए कहाँ चला गयो। यहाँ तो गए रहे हो मिक्सर ग्राइंडर लावे, जब तोहरे ऊपरा पड़ा तब तोहरे समझ में आए गए कि मसलवा पीसत के कैसन हथवा भभात है। जाए के सीधे मिक्सर ग्राइंडरवे लइके चला आयो। वैसे केतने के लइके आयो है मिक्सर ग्राइंडरवा? अरे हमार मेहरारू, का करबू तू दमवा जान के? आम खाओ, गुठली ना गिनो। तब बताओ ना, केतने के लायो है मिक्सर मशीनिया? तनी हमहू जानी। देखो, झूठ तो हमसे बोलेउ ना, काहे कि हम जानित है, हमरे नैहरवा में रहा है। अरे काहे गुस्सात हयू? आज धनतेरस है, कुछ न कुछ लेवे पड़बे करी। तो सोचे काहे न मिक्सर ग्राइंडरवे ले लेई, एही मारे मिक्सर मशीनिया लाए दिए हई। अब मसलवा पीसे में ना तोहरई हथवा भभाई, ना हमरई हथवा भभाई, और ना चार मनई हमही के देख के हंसिहैं कि देखो मेहरी के गुलाम हईन, मसाला बैठ के पीसत हईन। बर्तनवे तुहें धनतेरस में लेवे के रहा, तो लोटा नाय ले सका रहे हो, थरिया नाय ले सका रहे हो, कटोरिया नाय ले सका रहे हो, चिम्मच नाय ले सका रहे हो। इतना दाम का मिक्सर ग्राइंडरवा लेवे के तुहें कौन जरूरत रहा है? अरे कुछ नहीं, एक ठू झड़ुए ले लिए होते हो, तबो धनतेरस मन जाता है। जितने के तू मिक्सर ग्राइंडरवा लियो है, इतने में तो महीना भर के हमार सीधा पिसाने आ जाता है। मसलवा पीसे के लिए तुहें कौन जरूरत रहा डब्बी डब्बा लेवे के? सिलिया पे ना पीस सका रहे हो? एको दाई हमसे बताए रहे हो कि तू धनतेरस के बाजार करे जात है? कब बिना बताए चला गयो, कुछ पता ही नहीं। और लइके आयो ये डब्बी डब्बा, तब का करी, ले जाए के लौटाए आई? रहा दो एका लौटावे के, अब जब लई आए हो, चलो एका कामे में लगाए लेव। तनी बताए के जावा करो कि कहाँ जात हो, कहाँ ना जात हो। हम तो सोचे तू मिक्सर ग्राइंडरवा देख के बड़ी खुश हो जइबू, लेकिन तू तो उल्टे हमरे ऊपरा बरस पड़ियू। वही दिनवा तू हमें चटनी पीसे कहे रहू, तो हम सोचे सिल लोढ़ा लेके कब तक चटनिया बैठ के पीसिब। यही मारे परदेसिया घरे गए रहे, कहे भौजी तनी तू आपन मिक्सर ग्राइंडरवा देबू? देखत हई समन में रखा बा मिक्सर ग्राइंडरवा, तबो कहत रहिन नाही हमार तो मिक्सर ग्राइंडरवा खराब होइ गए। जबकि हम देखत रहे कि ओहमे मसाला पीसे रहिन, मसलवा लाग रहा है। जब उनके मिक्सर मशीनिया खराब रहा, तब आपन मसलवा कैसे पीसिन? ना देवे के मारे उ बहाना बनावत रहिन है। का करे तू उनसे गए रहो मिक्सर मशीनिया मांगे? जनते हो ना कि अबहिन के समय में खाली मनई लेवे सीखे बा, देवे ना सीखे बा। लेवे के दाई सब नेउरान रहथिन, तनी बहिनी हई दे देव, तनी बहिनी हऊ दे देव। और जब उनसे कुछ मांग बैठो तो दुनिया भर एक बहाना बनावे लगिहैं। यही मारे न मिक्सर ग्राइंडरवा लेके आए हई। तबे हम सोच लिए रहे कि अब की धनतेरसवा में चाहे कुछ लेई चाहे ना लेई, मिक्सर मशीनिया तो जरूर लेके रहब। चलो ठीक है किहो मिक्सर मशीनिया लेके, जब अपने लगा रही त काहे दूसरे के लगा केउ मांगे जाई? तनी महंग के मिला है, लेकिन हमहू हई जिद्दी, अब की लई के चला आए। कम से कम केहू घरा जाए के मांगे के तो नाय होई। तोहरा ही में मांगे का आदतिया है, हमरे में मांगे का आदतिया ना है। जौन हमरे बा वही में हम खुश रहित है, केहू से मांगे ओंगे ना जाइत। लेकिन एक बतिया जान रखेव, धनतेरस के खरीदारी तो बिना बताए कै आयो। दिवाली के बजरिया करे हम तोहरे साथे जाइब। अच्छा ठीक बा, ठीक बा, जाइब हमरे साथे। लेकिन तनी एक बतिया ई बताओ, हऊ जौन परदेसी के मेहररुआ बा, अपने देवरनिया से काहे हरदम लड़ते झगड़ते रहत है? जात रहे धनतेरस के खरीदारी करे, तो देखत रहे दुनो जनी में झगड़ा होत बा। जनतेउ नाही, उनके दुई ठू लड़का बा, और देवरनिया बेचारी के अबहिन एक्को लड़का पड़का ना भय हईन। सोचत हिन सास जौन मान जान करे जहिया वनही करें, काहे कि उनके दुई ठू लड़का हईन ना, और सास हईन, दुनो पतोह का एक रकम देखत हिन। यही बतिया के लइके झगड़ा लाग रहत है, और कौनो बतिया ना है। जाए के पहिले हई मिक्सर मशीनिया भीतरा धै आओ, नाही तब्बे केहू देखी तो मंगही लागी। आपन केहू नाय देइहैं, दूसरे के मांगे सब पहुँचियइहैं। यही मारे न कहत हई कि एका लइया के भीतरा धै आओ, सीधे दिवाली के बादे एका निकारिब, तब तक सिलिया पे पीस के काम चला लेव। बताओ, हम सोचत रहे कि अइहैं त इनके साथे हम जाइब धनतेरस के खरीदारी करे, अई धनतेरस के खरीदारी कै वही के चला आइन। ए छोटकी दुलहिन, छोटकी दुलहिन। आवत हई अम्मा, आवत हई। अरे अउतिउ जल्दी, अब्बे केहू देख लेई त धनतेरस के दिने होइ जाई कबाहत। का कहत हई अम्मा? एका पकड़ो और ले जाए के भीतरा एका चोरवाए आओ। ई कुल काव लेके आए हऊ अम्मा? तू तो गए रहू धनतेरस के बाजार करे ना, धनतेरसवा में इहे तू चमन परास लेके आए हऊ। अरे खाली चमन परसवे लेके ना आए हई, चानी के चिम्मचो लेके आए हई, यही चिम्मचवा से चमन परसवा तू खायू। अम्मा, चानी के चिम्मचवा तो समझ में आवत बा कि आज धनतेरस है, चानी के चिम्मच लेके आए हऊ, लेकिन चमन परसवा कौन खुशी में लेके आए हऊ? एकर कौन जरूरत रहा लावे के? काहे नहीं जरूरत रहा एका लावे के? एक तो वैसे ही पातर छीतर बाटिउ, ऊपरा से जब ला के देते हई तो कहत हऊ कौन जरूरत रहा लावे के? यही चानी के चिम्मचवा से रोज एक एक चिम्मच निकाल के खइबू ना, तो तुहू बड़की के नाई मोटाई जइबू। तुमसे कह रहे झाड़ू और दिया लावे के, और तू लइके चली आयु चानी के चिम्मच और चमन परास। अरे हो देखो, चानी के चिम्मच और चमन परास लावे के चक्कर में झाड़ू और दिया तो हम भुलाई गए लावे के। जाए के यही लागे लइके चली आवत हई। तब तक तू ई कुल लइ जाए कहीं चोरवाए देव। ऐसन जगहिया चोरवायु ताकि केहू देखे ना पावे। और एका खाली तू ही खइबू, एहमन से केहू के देबू ओबू नहीं। तब तक हम जाए के बजरिया से झाड़ू और दिया लइके आवत हई। और कुछ लावे के बा त यही लागे बताए देव। अम्मा, तनी हमार कुछ खाए के मन कहत रहा है। खाए के मन कहत बा तोहार? जात हई झाड़ू और दिया लावे, यही लागे चार ठू समोसो तोहरे लिए लइके चली आवत हई। अरे काहे चारे ठू लइके अइबू अम्मा, घर में इतना मनई हईन, सबके लिए लइके आओ। खाए के मन कहत बा तोहार, और लइके आई सबके लिए? घरा में खनवा नाही बना बा जौन सबके उ समोसवा खइहैं? और कौनो जरूरी है जौन तुहे लाके देब उहे सबके खियावे के पड़ी? चार ठू समोसा तोहरे लिए लइके आवत हई, कल्ले में खाए लेबू, केहू के देवे के जरूरत नाय बा। तू खाली आपन देखो, सबके चिंता करे के लिए तो हम हइये हई। के केकर केतना चिंता करत बा, उ तो हमहू देखत हई। बस खाली नमवे के तोहरे दू दू ठू पतोह हईन, मान जान खाली छोटकिए के होत है। कौन ऐसन चीजिया बूढ़ा तोका लाइके दिए हईन छोटकी, जौन तै हमसे लुकवावत है? अरे कुछ नहीं है जिज्जी, कुछ नहीं है। अरे तनी हमहू के देखाओ छोटकी, कौनो हम तोसे छीन लेत हई? कहत हई ना कुछ नहीं है, कैसे कुछ नहीं है? अगर कुछ नहीं है तो काहे तै हमसे लुकवावत है? अरे बाप रे बाप, चानी के चिम्मच और चमन परास आए बा। कहो ए बूढ़ा, तू तो धनतेरस के बाजार करे गए रहिउ ना, तो ई चानी के चिम्मच और चमन परास का करे लाए के छोटकी के देत हइउ? बजरिया से दिया और झाड़ू लावे गए रहिउ ना, हमसे कह के गएउ कि जात हई दिया और झाड़ू लावे। इहाँ तो देखत हई कि चानी के चिम्मच और चमन परास लाए के देत हइउ छोटकी के। जेकरे कौनो लड़के पड़के ना है, ओका चमन परास लाए खियाई जात बा, उहो चानी के चिम्मच से। और जेकरे हीरा जैसन दू दू ठू लड़के हैं, ओका केउ पुछंतरे नाय बा। जिज्जी, काहे तू हरदम हम्मे तनवे मारत रहत हिउ? हमरे लड़के पड़के नाहीं, यही से हम्मे ताना मरबू? जानत हिउ तुहे देख के उ जरत है, का करे ओकरे मुँहे लागे जात हिउ? के केका देख के जरत बा, उ तो हमहू देखत हई बूढ़ा। गए रहू धनतेरस के बाजार करे, जेकरे हीरा जैसन दू दू ठू लाल रहे, ओका कुछ लाके देते ना है उ। और जेकरे लाल पियर हरियर कुछ भइबे ना किहिन, ओका लाके देत है उ चमनप्रास खाए के, उहो चानी के चिम्मच से। तुहसे कै दाईं कहे अम्मा कि जौन कुछ लइके आवा करो, सबके लिए लइके आवा करो। अब तू हउ कि हमार बतिया सुनबे नाहीं करतिउ। ओतना चापलूसी बतिया के रहा देव, समझिउ? हम बहुत समझित है। लायक दिहिन कल्ले में लइ जाए के चोरवाए देत रहिउ। ई तो कहा मौके पे हम देख लिहे। देख लिहू तो का होइ गए? देख लिहे का होइ गए नाही, हमहू के चाही। अबहिन एको छेड़ी बकरी भइन नाही, धनतेरस के बाजार के नाव कह के गई चमनपरास लायक खियावा जात बा, उहो चानी के चिम्मच से। बिहान के गलती से कौनो इनके छेड़ी बकरी होइ गइन तो पता नहीं तू इन्हें काव काव और लाए के देबू। यही से तो भगवान एका लड़का पड़का देते ना हैं, काहे कि भगवानो जानत हैं बिहान के अगर एकरे कौनो लड़का पड़का होइ गइन तो बड़की के तो कदरिये घट जाई। ए जिज्जी, ओतना सुनावे के रहे देव, हई चमनपरसवा जौन बा, एका तू ले लेव, चाहे एका तू खाए लिहू, चाहे हीरा जैसन तोहरे दू दू ठू लड़के हैं उन्हें खियाए दिहू, लेकिन हम्मे इतना ताना ना मारो। का करीब चमनपरसवा लइके, देख बाय तो चानी के चिम्मचवा दे। जिज्जी तू दूनो लइ जाओ, लेकिन हम्मे सरापो ना। अब लागत बा कि तै हमार देवरानी है, और सुने है कि छोटकी के खाए के लिए तू समोसा आने जात है। के कह दिस हम समोसा आने जात हई? हम तो दिया और झाड़ू लावे जात हई। लुकाए लुकाए तोहार कुल बतिया हम सुनत रहे। एक दाई धनतेरस के बाजार के नाव कह के गयू तो चानी के चिम्मच और चमनपरास लइके आयू। दोहरौनी बजरिया जात है, अब की पता नहीं काव काव लइके अइबू, या तो तू ही जनबू या तो भगवाने जनिहे। चलो हमहू चलत हई तोहरे साथे। नाही, तू घरे रहो, हम लइके आवत हई। बाप रे बाप, कपड़वा धोवत धोवत तो हमार हालत खराब होइ गए। तबे तो हमार मेहररुआ चिल्लइबे करत है। सोचत है अब की तो धनतेरस में हम मिक्सर ग्राइंडर लिहे, अगले साल धनतेरसवा में एक ठू वॉशिंग मशीन ले लेब। तू दहिजरू के नाती जहिया आपन सौखिए के पिछवा पैसवा उड़ाओ, मेहनत ना करे के पड़े। और के कहिस तुहे कपड़वा धोवे के? काव देखावे चाहत है कि मेहररुआ कौनो काम वाम नाय करता है? नाही हम देखे कि तू खाना बनावत है, ना होई दुई ठू कपड़वा आपन अपने हथवे धोए लेई। देखत है कपड़वो धोवे में बड़ी मेहनत लागत है, यही से सोचत है एक ठू वॉशिंग मशीनिया लेवे के। तू अब से कमाए के लाए के हमरे हथवा में पैसवा देबो, तोहरे लगा पैसवा रही ना तो कुल सौखिए के पीछे उड़ाए नइबो। ए दुलहिन, कहत है कड़ुआ तेल तोहरे होई, तनी दिया जरावे के रहा है। पतोहिया कहे रही लावे के, हम लावे के गए भुलाए। देखो चाची, तोहरे घर से और हमरे घर से अब से देनी लेनी बंद। हमार मनसेधू गए रहिन तोहरे घरे मिक्सर ग्राइंडर मांगे, राहत भरे में तोहार पतोहिया नाय दिहिस, जाए के इन्हें दूसर लइके आवे के पड़ा। कौन, छोटकी पतोहिया नाय दिहिस कि बड़की पतोहिया नाय दिहिस? तोहार बड़की पतोहिया, छोटकी पतोहिया के आए अबहिन कई दिन भय। का बताई, घर के मनई तो ओसे परेशान बटबे किहिन, बहनों के मनई ओसे परेशान हईन। लेकिन ई हम का देखत हई दुलहिन, तू अपने मनसेधू से कपड़ा धोआवत हयू। हम तो समझे खाली हमरे ही घरा में हमार पतोहिया ठीक नाय बा, ई तो देखत हई तू वही में के बाटियो, जैसन हमार बड़की पतोहिया बाय। देख्यो, कराए दिहो ना हमार बेइज्जती। का हम देखी, तू देखो। यही मारे ना कहत हई, अगले साल धनतेरसवा में वॉशिंग मशीनिया लेवे के। अब से तू कमाए के पैसवा लाए के हमरे हथवा में देबो, तोहरे लगा रही तू उड़ाए नइबो। मेहरारू तो हमार बतिया समझबे नाय करते। जैसे अब की बिना बताए धनतेरसवा में मिक्सर ग्राइंडरवा लइके चला आए, वैसे अगले साल धनतेरसवा में बिना बताए वॉशिंग मशीनियो लइके चला आइब। भैया तोहरे लोग धनतेरसवा में काव लिहो तनी कमेंटवा कइके बतायो। तब तक हम कपड़वा धोए लेई।